नहीं लागत है, का करबे करी। ए छोटका दुलहिन, का करत हो बहिनी? आवा, आवा, आ चटकीला बहिनी, कुछ नहीं करत है, ऐसे पता ना कैसे लागत है कि हमरे बुखार है ऐसे हल्का हल्का। ये मुड़वा उड़वा बहुत सनसनात है, पता नहीं कैसे। आवा चटकीला बहिनी, कौनो काम खातिर आई रहू का? आ रहन तो बहिनी कमवे से, मुला तू कहत हऊ तहार तबियतिये ठीक नहीं ना, तब सोचत हई कही कि ना कही। नहीं, नहीं चटकीला बहिनी, बतावा, करे लायक काम होय तो करबे करब, काहे मिनहा करब बहिनी? कहे आई रहन कि तोहरे अम्मा अम्मा नहीं देखात हई और मोटको नहीं देखात हई, सब कहाँ चली गई बहिनी? हमार धनवा खेतवा बहिनी भरि गए बाटे, और उहे धनवा लगावे बिधाय आए रहन है। चल तो सब जनी मिल बांट के लगाई लीन जाते। हाँ, हमरो खेतिया लागी जाते बहिनी। हम तुमसे केसस के बताई चटकीला बहिनी, हमार तबियत सही नहीं लागत है और हम धान वान तो न लगाए पाउब। जा देखा बड़की जिज्जी हई, दखिनाही हई, बूढ़ा हई, उनके सबसे कहा। हाँ भाई, अगर लगाए पाओ तो ये सब लगवाई लिए। हमार तो जान ला कि हिले के ना मन कहता है। अरे तो बहिनी, जब इतनी तहार तबियत खराब है तो काहे ना जाए के डॉक्टर के पास दवाई वाई दिखाए तो काहे के ले लेती हूँ? तो बहिनी, काल दवाइया लेके आए रहन है, मुला लागत बा कि आराम नहीं कि दुई खुराक खाए रहन है और सुबह खाए के रहा है तो डॉक्टर बताए रहे कि कुछ खाए पी लू तब वही लागे दवा खाऊ। अबहीं तक कुछ खाबे वाबे नहीं केन बहिनी, दवा केसस का खाई ले? लेकिन नाही देखात है ना बड़की जिज्जी देखात है कि कुछ खाए पिए के मांग ले, भूख तो हमरे बड़ी जोरे लागत बा, पेटवा ऐंठत बा। एक बात हमरे मना में आवत है ललका बहिनी, कहा तो कही, रिसी उसी ना परा भाई तो। कहत तो ऐस कहे कि जैसे लागत बा हम ना कही देबे तो ना कही है, ये माने वाली है। कहा चटकीला बहिनी, कौन बात कहा हो? हई बहिनी कि जाके तंची बहिरा काकी किहाँ तंची भभूत भूत फुकाइला। हाँ, न हुए टोना टाटी लाग गए हुए सुन्नर मुन्नर हो। तो कुछ ऊपरी ऊपरी चक्कर हुए, केहू ओझा वैद का देखाइला बहिनी, जब तार तबियत नहीं सही लागत है तो। हाँ, हाँ बहिनी, जाके देखाउब। ठीक बा बहिनी, तो हम चलत हई, चली देखी उनके सबका हेरी मिल जाए तो ठीक बा। कहे बहिनी जाओ। भतार काटा नहीं, लागत बा कि लड़का बच्चा चक्कर बा और छपाए बैठी है, छपाए। जैसे लागत बा कि जब सवनवा आए तो सब देखे ना, सब जाने ना, इहो कुल कहूँ छपावे वाली चीज बा बहिनी, छपाए केउ कहूँ लेके चला जाए ना। इनके घरे वाले के मनई जानत है कि ना जानत, ना जानत होइहैं तो हम तो वैसे है पूरे घर भरे में जनावे के ताई, गाँव भरे में, हाँ, पूरा देश में हम जनाए डारब की। हाँ? वैसे नहीं, हमार नाम चटकीला पड़ा है। हाँ, हम बड़ी चटक चटकोर है। अगर छोड़बा ना दारू के पियाई पिया, पटरी नाही खाई पिया ना। अगर छोड़बा ना दारू के पियाई पिया, पटरी नाही खाई पिया ना। रोज दारू पी के अइबा, यो हमका गरियइबा। रोज दारू पी के अइबा, औ हमका गरियइबा। कहबा ऊपरा से, हो कहबा ऊपरा से हमका हर जाई पिया, पटरी नाही खाई पिया ना। कहबा ऊपरा से हमके हर जाई पिया, पटरी नाही खाई पिया ना। हाँ? ए मोटकनी, ई कौन गौनई गावत है तै? अरे अम्मा, ई तो ऐसे गाना गाइत है, तुमहू तो मन पे ले लिए थू कौनो गीत गौनई, गौनई तो गौनई होत है। ऐसे अम्मा एकाध एकाध टोक ऐसे आई जात है याद हमका काम बूत करत की। हाँ, तो ऐसे गाय बजाई लेइत है अपने। अच्छा, एक काम करा, जाए के ओन्ने दूनो मिली का, जुल्फाही का और घुघटाही का, दूनो के लिया के लेके चलो खेत में। हाँ, खेत भरा है, जौने आज जरई बैठ जाए पूरा, नहीं तो जरइयो सुखाई जाए और खेतवो सुखाई जाए। ए भिनसारे उठ के ई सब काम बूत कई डारत है, तो हमरे घरे दुपहरिया होए तब सब जनी सोए सोए उठत जइहें। हे बड़कई जिज्जी, एक ठी बात कहवैया रहन तुमसे, तंची सुन ले तू। अरे छोटकी, तू मैं आई गऊ? ए छोटका, अम्मा कह के गई हैं कि सब जनी मिल के चला, सब धान लगाई ले जा खेते में। ए बड़की जिज्जी, धाने पिसाने के मारा गोली। ई का रे छोटकी, कैसन बात करत है तुम? हाँ बड़की जिज्जी, आज सबेरहिन से हमार तबीयत नहीं ठीक जनाता है बड़की जिज्जी। ई हमार कहत है केतना चटक मटक, चोख चटकार के तीत खट्टा, ई सब खाए के मन कहत है। ई का बहिनी, तुमका बुखार उखार तो नहीं होई है? हमको लागत है बड़की जिज्जी कि हमका बुखार उखार होता है, मुला छुए पर नहीं मालूम चलता है। और अंदरवा भितरिया से बड़की जिज्जी लागत है बुखार होता है। और कौनो तिरिन टारे के मन नहीं कहता है। इहे मन कहत है हमार कि इमली खट्टी खट्टी बढ़िया मिल जात, नमक मिर्ची लगाई के बड़की जिज्जी, और आमे के छिछला बड़की जिज्जी, इहे कुल हमार खाए के मन कहत है आज। का कहत है रे छोटकी, बूढ़ा का मालूम है का? अब बड़की जिज्जी का मालूम है बूढ़ा का? बहिनी तुमही तो कहती हो कि तहार तीखा मीठा खट्टा खाए के मन कहत है, इमली खाए के मन कहत है, आम के छिछला खाए के मन कहत है, एकर मतलब का है? कुछ नहीं है बड़की जिज्जी, बस हमार वैसे मन कहत है खाए के, यही बोखरवा के नाते। पता ना मुँह का सदवा दवा कैसे भा है बड़की जिज्जी, समझ में नहीं आवत है। काली गएन है दुई खुराक दवाइयो लायन है वैद्य जी खिया से, उहो नहीं काम किहिस। बूढ़ा कहत है धान लगावे का, तो बतावा हमार तबीयत ठीक है नहीं ना, तो हम कैसे के जाबे खेते धान वान लगावे? हमका तो लागत बा कि बहिनी कुछ लड़के बच्चा का बात बा। हाँ, ये देवरान जेठान जौन है बकुरत नहीं है। जानत है का केहू खबर थोड़ो लागे, ना जानती कि हमरा नाव चटकीला है, चटकीला। उड़ती चिड़िया का पर गिन ले आई थे। हाँ, तो इनके मुँह देख के बताई दे कि बहिनी इनके पेट में बच्चा बा। कैसे के बात हुई रही है बड़की जिज्जी? अरे कुछ बात नहीं हुई रही है दखिनाही, वो आज हमार तबीयत ठीक नहीं लागत है, लागत है बुखार है, तो हमार खूब चटपटा चटपटा खाए के कुछ मन कहत है। ये मन कहत है इमली खाई नमक मिर्ची लगाई के, और आमे का जौन बाटे वो खाई, के छिछला उछला खाए के ये कुल मन कहत है। अब बड़ी जोर से भूख लागा है हमरे। काल दवाइयो ला रहे हैं दो तीन खुराक, दो खुराक खाएन, मुला कौनो असर नहीं की अभी तक। बड़की जिज्जी, हम तो कहत हई कि कौनो अच्छे डॉक्टर का बुलाई के और अच्छे से जांच पड़ताल कराई एक दांव। का भय बा इनका घरी घरी इनके तबीयत, ये महीना में इनका बहुते तबीयत खराब होत बा बड़की जिज्जी। जब मझिले जने गा हैं आई के, तब से बहुत ये बीमार रहत ही, हमका समझ में नहीं आवत है। बूढ़ा कहीं कि सब जनी जाए के खेते में धान बैठाए आओ। अब बतावा, हमरे सब ही कैसे जाए धान बैठावे के, तबीयत नहीं सही है तो। मैटर तो भाई बूढ़ा के लगे ले चले के पड़े, वो नहीं एकर सोल्यूशन निकाल सकत ही, का बात है। तो सब चली, चला सासू अम्मा से सब बात बतावा जाए, ऐसे ऐसे बात है, देखी का कहती सासू अम्मा। महू को तो लागत है कि ललकी के कोनो बच्चा वच्चा का बात है, मुला ललकी कहत बा नाही। अरे बड़की जिज्जी, सही कहू, अबहीं का हमरे याद आए बड़की जिज्जी, इनके देखे रहन परसोइया बड़ी उल्टी उल्टी होत रही बड़की जिज्जी, ओ ओ करती रही, डाकत पोकत रही वही नला पे। ए देख के हमका समझ जाए के रहा, मुला हमारे दिमाग में भूसा भरा बा। उल्टी उल्टी भा है रे, हमका तो खबरिये नहीं ना ई सब कब भा है। पक्का पक्का बच्चा वच्चा का बात है ललकी के। चला, अच्छी बात है, भगवान एक ठी दई दिए नीक नोहर बेटवा सेटवा। हाँ बहिनी, एनो के दिन बहुरी आवे, नहीं तो 8-10 ठो बिटिया होई गई, मारी जू का जाएगे, बूढ़ा मारे हैं भारू कई दिए हैं। अगर कहूँ अब की बिटिया उटिया होई जाए तब तो जान ला कि बूढ़ा रहब दुसवार कई दिए, रहब दुसवार घर में। अबहीं जानत तो हमहू रहेन है कि हम प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। मुला हम केहू से कहत नहीं रहेन है। हाँ, ना तो अब सब मुँह का मुँहा करी है और तुरंत पूरे गाँव भर में बहिनी ढिढोरा पीट देई है। तो पहले से हमरे पाँच छह ठो बहिनी बिटिया होई हैं, और जो कहूँ बहिनी अब क्यों बिटिया होई जाए, तब तो बूढ़ा हमार निकारी कई देई है, निकारी बहिनी। यही के मारा हम सोच रहे हैं चुप्पे चाप रह के कुल होई जाए। मुला बहिनी लागत बा कि वो चुप्पे चाप से कुछ होए ना पाए, सब जानी जाए आखिर में। बहिनी, आ जानी जाए, ना जैसे ना जानी जाए। हाँ, केहू के हमरे लड़का बच्चा खियावे बा एक कवर, कि केहू के हमार लड़का बच्चा मांगे जाए। हाँ, जैसे सब लड़का हमार खात है बहिनी, वैसे उहो खाए। अच्छा, भतार काटो नहीं कहे, रुका, रुका, अब्बा चल के हम आग लगाई थे पूरे गाँव भरे में। ओ लाल खेलई आंगनवा अरमान माई, लाल खेलई आंगनवा अरमान माई, जिए जुग जुग ललनवा एहसान माई, जिए जुग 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 ललनवा एहसान माई। आवा डॉक्टर साहब, देखा ये हमार बहुरिया है, देखा एकर तबीयत खराब चलता है, शायद पता नहीं का होई गया है हमरे बहुरिया के, ना खाए के मन कहत है, ना पिए के मन कहत है, दिन भर ओ ओ करत रहत है और चटर पटर एके बहुत खाए के मन कहत है। डॉक्टर साहब, देखा तो कौन तकलीफ होई गया है हमरे बहुरिया का। ये माँ जी, आप थोड़ा साइड हट जाइए तो हम देखें तुम्हारी बहुरिया को का हो गया है। अब का करी, अब तो सासू अम्मा डॉक्टरों का लेके आई गई, अब हमार पोल खुल जाए। अब सासू अम्मा हमका घरे में से निकाल देंगे, कहाँ जाब हम, ये बाढ़ी बूढ़ा में है। हाँ, अरे सासू अम्मा, आप काहे तकलीफ करिन है? हमका कुछ नहीं भवा है, बस हमका लागत वैसे तंची मंची हरारत होई रहा हमरे, और दुई खुराक दवाई लेके आए रहन, देखा हम आराम होई गे बा अब हमका। कोनो ज्यादा तकलीफ नहीं ना सासू अम्मा? डॉक्टर साहब, ए हमरे पतोहे कहा न मान्यो, हमार बहुरिया बहुत झूठ बोलत है। ओका तंची कायदे से चेक कइके बताओ तो कौन तकलीफ है। अब अच्छा से ओका इलाज करो, दवा दारू दे दियो ताकि जल्दी से ठिकाई जाए। हाँ, नहीं तो खेते में धान लगावे का परा है अभी पूरा। अब का होए, सासू अम्मा तो पहले ही डॉक्टर का लेके पहुंची गई, कहूँ पोल खुली न जाए छोटकी के। आइए माँ जी, हमारा मुंह मीठा कराइए। ओ भाई, लड्डू वड्डू लाओ, चाह नाश्ता कराओ हमको। लाओ, भगवती काटो तो का हैया माई लूट के लेके चली जाए। हम कहेन हमरे बहुरिया के चेकअप करा, ना एकअप करे ना चेकअप, ऊपर से कहत है लाओ हमार मुंह मीठा करावा। अरे के अब तोहार खोपड़ाइन फोड़ दे, बता देत है टकलू। अरे, अरे, अम्मा जी, आप इतना गुस्सा काहे कर रही हैं? हमने का गलत बोल दिया इसे? और सही बोले है, हम कहन कि हमरी बहुरिया का चेकअप करा, ना आला लगाया, ना उली लगाया, ना एक्को खुराक ओका दवाई पाती दिहा। कौने खुशी में तुमका हम मिठाई खवाई, बतावा? ऊपर से हमार बहुरिया इतना तकलीफ में बा। अरे माँ जी, अब खुशी मनाने का टाइम आ गया है। तुम्हारी बहुरिया जो है, उसके पाँव भारी हो गए हैं, भारी। ई का बड़की जिज्जी, पाँव भारी? और देखे में तो दुबरे पातर लागत हई, तो पाँव कैसे भारी होई गए? अने के कुल बेमरिया ये पौवा में आई गए का ललका जिज्जी के? घुघटाही भतार काटी नहीं के, तोहका नहीं समझ में आवत पाँव भारी का मतलब का होत है? हो तो सासू अम्मा, डॉक्टर साहब तो यह कहत हैं कि पाँव भारी हो गवा है। ये मेरे कहने का मतलब है, प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। खुशी मनाओ, मिठाई बांटो, अपनी बहुरिया को अच्छा अच्छा पकवान वकवान बना बना के खिलाओ कि बच्चा स्वस्थ और तंदुरुस्त पैदा हो। पिपरमेंट? पिपरमेंट कैसे होई गे बड़की जिज्जी? ए नानी, पिपरमेंट नहीं, ओका कहत हैं पिरागनंट, पिरागनंट। हाँ? है नहीं, तुमका अब चार चूल्हे के आग लाग खवाई दे, जौन भसम होइ जाबो तू तुरंत। अरे भाई, तुम हमरे ऊपर काहे गुस्सा हो रही हो? तुम्हारी बहुरिया प्रेग्नेंट है, तो इसमें मेरी क्या गलती है? ऐसे ही नहीं हम डॉक्टर बन गए, हमारा तजुर्बा ये कहता है। अरे डॉक्टर साहब, सुनत हया, कल्ले में यहाँ से निकल जा, निकल जा, ई बात केहू से सांस ढकार न लिहो, बताई देत है। चला जा यहाँ से, यानी का तब हम बतौबे करी थे भतार काटो कहिया। लाओ हमारा पैसा दो, हम जा रहे हैं। पैसा हो डॉक्टर साहब, कौने चीज का? का तू किया जौन तोका पैसा चाहिए? जैसे आ रहे वैसे कल्ले में निकल ले यहाँ से, अपना खैरियत चाहत हो। ये बड़ी गंवार औरतें हैं ये लोग, तो समझती ही नहीं। डॉक्टर को बुलाए और पैसे भी न दिए। तुम जुल्फाही, ई सब का कई के बैठू है? आय, अबहीं पाँच बिटिया हई, पाँच बिटिया कम रही का, जो छठउआ के नंबर लगाए लिहो? सासू अम्मा, एमे हमार कौनो गलती नहीं ना, हम जानबूझ के कुछ नहीं किए सासू अम्मा। बस कर, बस कर, लोला लाल के नानी, हमका सब मालूम है, तू जानबूझ के कुछ नहीं करतू। घुघटाही, जब तोसे हम कहे रहेन कि चल तोर ऑपरेशन कराए देई, हमका बेटवा, नाती, पोता कछु नहीं चाहिए। अब रमा जब सबके बेटवा हैं, तोहरे नवे रहे तो का वो हमार बन बिगड़ जाए? अब बिटिया हैं, अपन बियाह गौन कइके अपने घरे दुआरे चली जइहैं। इतनी महंगाई में है, देखत है सब एक लड़िका से दुई लड़िका कहू करत नाई ना, जो बहुत जेकरे होइगे तहिन के दुई लड़िका होत हैं आजकल के जमाना में। यह तरह का महंगाई है। और बताओ, पाँच पाँच छह छह बिटिया, कैसे बियाह गौन होए, भगवाने जाने। महंगाई में तो लागत है कि हमरे बेटवा का बार बार बेच लेबू तो मिल के। ए सासू अम्मा, हम जौनी कहीं आई जाई तो देखी तो जे अपन बेटवा खेलावत बलावत रहत ही, हमका देखत ही तो चोरवाई के लेके घरे में भागी जात ही। और चिथारू के मेहरारू देखी तो अपन बेटवा हमरी ओर करे ना, मुँह नाय करे देती सासू अम्मा, मुँह नाय करे देती। ऊपर से जब देखिहैं तब ताना बोली सुनइहैं कि अरे सबके बेटवा थोरो रहत है, जेकर बहुते भाग नसीब जोरा रहत है तहिन के बेटवा रहत है, सबके बाप थोरो बा बेटवा होआवे के। सोचेन एक बार और कोशिश करी सासू अम्मा, हो सकत है हमरो भगवान सुनी लिए। कम से कम केहू के ताना बोली तो नहीं सुने के पड़े गाँव देश टोला मोहल्ला में है। तो मतलब कि ताना बोली सुने खातिर तू 50 ठी बिटिया होवाई डरबू? हाँ? मनई का मुँह बाजा हुए बाजा, 24 घंटा केवल बाजत रहत है, एका केहू न रोक पावा और न केहू रोक पाए। एक बार हम सोचेन अम्मा कि हमरो हिस्सा पूरा आधा औलाद होइ जाइए, एक वंश हमरो चले जाए सासू अम्मा। फिर जौन हमार हिस्सा पूरा बा, कहाँ जाए, के ले? आखिर हमरे दुई प्राणी मर मुर जाबे, तो के हमरे सबका क्रियाकर्म कुल करे सासू अम्मा? के गया बनारस करे, हमरे सबका पहुँचाए? अरे तो घुघटाही, जब इतना बेटवा का शौक रहा तोका अपन वंश बढ़ावे का रहा है, तब काहे ना एक ठी अनाथ आश्रम से जाए के लई लेते? देखत मार लड़का कहूँ हियाँ परा बा, कहूँ हुआँ परा बा, मनई फेंके बहाए रहत है। आ केहू डॉक्टर डॉक्टराइन से संपर्क करके एक ठी बेटवा वेटवा खरीद बजाई ले। जानथू, जौन ई 10 लड़कन का, बिटियन का लाइन लगाए हऊ ना, शादी बियाह हेरे में कचुम्मा निकल आए सबके। अरे ललका जिज्जी, जब बेटवा के बात रही तो हमहिन से एक बेटवा लई लिए होतू। हाँ, अपन जनतू मनतू, खियौतू पहिनौतू, पढ़ौतू लिखौतू, तहार होई जाते। हाँ दखिनाही, दूसरे का कहब बहुत नीक लागत है, लेकिन जब अपने ऊपर भीजत है तब मालूम चलत है। अच्छा ठीक है, जाओ जुल्फाही, अब रो गाओ ना, जा खाना पीना खाओ, ढंग के रहो। अब तो जौन होए तौन देखे जाए, का करी। ए बड़कई जिज्जी, हमरे बहुत दर्द होत बा बड़कई जिज्जी। घबराओ ना, घबराओ ना ललका बहिनी, चलो चलो डॉक्टर के पास चलो तो। चलो लेके चली। हाँ ललका जीजी, उठो चलो। देखत हौ बड़कई जीजी, कैसे सुन्नर मुन्नर बेटवा है। चला सासू अम्मा से बतावा जाए, अबहीं तो सुनिन न होइहैं। ए सासू अम्मा, हियाँ आवा हौ दौड़ के। नी, भगवान सुनि लेहे तहार, अब रोए गावे काम नहीं ना, अब काहे मुँह बनाए हो, अब तो खुशी मनाने भैया, इतना सुंदर मुन्नर लाल गोपाल भा हैं। हाँ बड़की जीजी, ई दिन देखे ताई तो हम तरस ही गए रहेन, तरस। केतना सबके बोली, बिसेड़ी, डांट, फटकार हम कुल सुनत रहेन बड़की जीजी। सही कहत हऊ, अब कुछ न सुने के पड़े हमका, हमहू सबका देखाई दियब कि देखत जाओ हमार बेटवा। ए मोटकनी, तै काहे भैंसिया चोकरत रहे? अरे सासू अम्मा, देखा तो, तोहरे नाती भवा बा, नाती। ई का कहत है रे मोटकी पतोहिया, नाती भवा है? कब बहिनी? हम तो जनही न पाएन। ए सासू अम्मा, तुम रहिबे नहीं किहू है, तो ललका जीजी के दर्द पीड़ा होत रही, हमरे सबही लेके चली गए डॉक्टर खिया। देखा कितना सुंदर मन मुन्नर गोल मटोला नाती है। अरे घुंघटाही, हमका बैठे दे तो तनी, अपने नाती के मुँह देखी हम कैसा के बाय। ई तो बड़ा सुंदर मुन्नर है, एकदम, एकदम यही गोरहरकी पे गए बा। देखा कैसा गोर गोर गाल बाटे, लाल टमाटर जैसन, गोरहर मोरहर जैसे लागत बा। 9 महीना के पियावा खियावा बेटवा है बहिनी। चला भगवान तोहरो किस्मत खोल दिहे बहिनी, भाग जगाई दिहे तोहार। तुम काहे ऐसे मुँह बनाए हो? अब तो खुश होइ जाओ। अरे सासू अम्मा, हमका बड़े टेंशन होइ गया जब कहे रहो कि इतनी बिटिया है, अगर बिटिया होइ जाए तो घर से निकाल देबे। ए, हम तो वैसे कहे रहेन हैं, अब बिटिया बेटवा तो होत है, मनई का ईंट पाथर होत है, हमरे कहे पे ना जावा करो। बिटिया होइ जाती तो हम तुमका घर से निकाल देत, जैसे पाँचों खाती वैसे उहो खात रहत। हाँ नहीं तो, लेकिन बेटवा होइ गए तो अच्छी बात होइ गए। मोटका पतोहा, जा, जा, जा बहिनी, सोंठ मसाला कुल पीस लावा और पीस के खौनाई के लाए के दे दिया। हाँ, पिए ही अपन बढ़िया खाना पीना बनाई डाला, कुल पूरी, कचौरी, गोझिया, गुलगुला, कुल बढ़िया छाना पोवा। तुम घुघटाई, तुम जाओ पूरे गांव भरे मा सबका खिया लड्डू बांटी आओ और सबके मेहरारू का कह दियो कि आज बहिनी 4 बजे चली अइहैं सब गावे बजावे बढ़िया ढोल वाला लइके। हाँ, खूब बढ़िया गौनई बजनी होए आज। का दुलहिन, बनवारी से कह के एक बंडल पान मंगाई लिहो। सब मेहरारू का आखिर पाना वान तो खवावे का परे। हाँ, नहीं तो इतना दिन के बाद हमरे नाती भय बा। बहिनी जान ला कि बहुत खुशी का बात बा, बहुत खुशी का बात बहिनी। पाँच छह बिटिया के ऊपर बहिनी एक बेटवा तब जाए के कहूँ भा। हो बनवारी क माई, हम सुनन तोहरे बेटवा भय है। अब मुँह मीठा करावा। काट काटो नहीं, हमरे बेटवा होए यही उमर मा, पगलाई उगलाई गए हो का? नहीं तो हमरे नाती भवा है नाती। जा मोटका दुलहिन, लाए के लड्डू खवावा इनके, मुँह मीठा करा बहिरा बहिनी के। तू तो सुनन है बूढ़ा कि तोहरा बेटवा भया है। ई का कहत हो दुलहिन, मुला हमरे कवन जरूरत है लड़का बच्चा गेद गेदहरा के? अब बूढ़ पुरनिया होई गए, अब नाती पोता खिलाए कि लड़का बच्चा होए? मने कि जब तोहरे न होए तो हमरे बूढ़ा कैसे होए? कसस के हमरे बूढ़ा के कहू है तू? बहिनी हम जानी कि वनही का भा है, गौवा भरे में होलर भय बा। बहिनी गाँव बसा ना और लुटेरे पहले न आई गए, हमका अबही खबर लागत बा, हमरे गाँव में पहले न होई गए। भतार काटी ढिढोरा पीटे होए, जानत ही वह चटकिलिया होए। आओ बहिनी बैठा, आओ बैठा बहिनी, लड्डू वड्डू खाई लियो तब जाओ। हाँ अब भूलियो ना बहिनी, संझा की चली आओ सब गावे बढ़िया। हाँ अब 10-15 दिन बहिनी जब तक छठी बरही कुल ना होई जाए तब तक रोज गीत गौनई होए, सोहर नाच गाना कुल। बनवारी क माई, कवन भूले वाली बात है भाई। अब बहिनी पटीदारन जब लड़का बच्चा होए तो गावे बजावे होबे करब, काहे ना आओ। हाँ बड़े दिन बाद तो ठीक छठी बरही होए बहिनी। हाँ मजा आए मजा। बढ़िया सोहर उठान उलारा पुलारा कुल गाए गाए बहिनी, देखो कसस के गाऊ हमरे सबही मिल के। हाँ रंग जमाए उठे रंग। घुघटाही, लाओ देखी तो, अपन नाती खिलाई तन चित बहिनी। लिया तो ने अम्मा, तोहरे नाती हुए खिलाउते जितना खिलाए पावा। अब संझा सुबेरे दिन दुपहरिया पूरा दिन खिलावा, पूरी रात खिलावा। एक्का ही नहीं सासू अम्मा, जुड़वा लड़िका भाई जुड़वा। हाँ तो बहिनी, तो और खुशी का बात है, जुड़वा जुड़वा बेटवा होई गए तब। कि चली के दुलहिन के ऑपरेशन कराए दे, बस फुर्सत, अब नहीं जरूरत है। दो ठी बेटवा होई गए, पाँच ठो बिटिया। बहिनी, हम तो सुने रहन गइया भैंसिया के जुड़वा तिरवा पचवा होत है। अब बहिनी, आजकल के जुग में मेहरारुओं के जुड़वा जुड़वा लड़िका बच्चा होत है। जवन जमाना आई है। सासू अम्मा नीके रहत है, एक्के लागे पार होई जाए। हाँ, नाही तो।